दक्षिणहा कहाँ गई, तू बहारे आई हो आज? चलो बनावा ना, रह दो बहारे, कब हम बहार दी था। का रे ललकी, बोलते काहे नहीं, का भय? बहारी तो का बोली? तो का वही बहारे बाहर नहीं जा, खाना वाना बनौती तो? हम नहीं जाब खाना पानी बनावे, जेकरे गरज कहे ते बनाओ। हाँ? और काहे नाई बनाइबो खाना आज? कौने नाते? वैसे के नाई बनाई, हम ही 12 मास बनाई। ठीक है, तब तू नाई बनाइबो, तब बूढ़ा अइहैं बनइहैं। बूढ़ा बनावे चाहे जे बनावे, हम नाई बनावे के तो नाई बनावे के। हाँ? तू इतना जबरदस्ती बतुआत हियो, तब बूढ़ा अइहैं, उन्हीं से कहि दियो, हम नाई बनाई। का जबरदस्ती बतुआ का? तोरे दुइ जनी बैठी रहा, मैं 12 मास बनाई। का रे ललकी, ई बाहर कमवा क्या करत है जब हमरे बैठी रही था? और का करे के रहत है बाहर में? तीन तीन जनी बाहर में तो रहत हियो। तो ठीक है, बाहर में जब कुछ नहीं करे के रहत है, तो बूढ़ा आवत है, उन्हीं से बताई दियो कि बैठी रहत हियो, खाना बनावा करो तुही। हाँ? अरे ललकी, ए ललकी, होई गया कुछ चाय पानी? वो आई गई बूढ़ा, कह दे चलो चाय पानी बनाओ। का रे मोटकी, तो बैठी है, ललकी बहारत थी, खाना पानी नाई बनी आज का? पूछ लियो बूढ़ा, उन्हीं से पूछ लियो बनी कि नाई बनी। का रे ललकी, इते बहारे आए है, चाय पानी बनाए? नहीं, हम कुछ नहीं बनाए हैं और ना बनाई। हाँ? काव कहत हियो? न बनाए हो, न बनैबो, तब तू काव करबो? जवन सबे करत है, वह हमहू करब। हमरा इनके कुल पटीदरिया है, तो ठीक है, बिहान से उठियो, भैंस गोरू चलायु, खियायु, गोबर पानी बहायु, हम खाना बनाई। और दखिनैया कहाँ गई, ना देखाई परत ही, उ नाई बनाए पावत रही? दखिनैया बैठी नाई ही, गई ही गोबर बहावे। बताओ ले हाल, याजुन भर हमरे चाय पानी नाई कुछ बना। काहे नाई याजुन भर बना? जब रोज बनावत रही तो ना बनावे के नाई रहा, कौन जरूरी रहा कहीं बहारे के? बहारते नाई हम, रोज बहारत रहे। आई हैं घंटा भर से घुसुर घुसुर लगाए हैं, अभी तो बहार उहार के किनारे कई दिए हुई। अरे बड़की जीजी, काहे सब बहार में है? चाय पानी पियो। हाँ, पियन खान, खाए पी के अघाई गए आज। अरे अम्मा, ई काहे ई मेर बोलत हियो? का ई मेर बोली था, बना के धई गए रही। काहे ललका रोज बनावत रही तो बनाई नाई, हम तो गोबर फेंक के चली गए रहे। अब रहाई दियो सब जनी बनावे खियावे के, और सब जनी गयू कचाए, अब हम बनाए खाए लियब। इतना नौटंकी करत थी तीनों जनी मिलके, हम दुई कौर खाना दिए खरती। बूढ़ा, कौनो नौटंकी नाई है। जब ई मेर कहे, तो एक एक महीना कोसरी बांध दियो सबका। एक एक महीना सब खाना बनाई, एक एक महीना सब बाहर के काम करी। ओस नाई कह पावत थी सब जनी, अपने अपने ओसरी में कह ले जाबो। हाँ? हाँ, बांध दियो ओसरी, हम ओसरी में अपने कह लियब। का रे घुघटारी भतार काटी, तब आज काहे नाई बनाए? अब कुछ नाई, ले लियो तीनों जनी अपन अपन बर्तन, अलगे बनाओ खाओ, हम बनाए खाई लियब। सब कचाई गई करत करत, सब आराम कर लियो। ओहो बूढ़ा, हमरे तीन जनी का अलगे करत थी, अब बिटियावा तोहार, बिटियावा तोहार कहाँ जाई? एको काम नाई दिन भर करत थी, बैठाए रहत थी। तब तुरंत कही हमरे बिटिया के पटीदरिया रहा, काहे नाई अभी तक बताई? नाई करी हमार बिटिया कुछ, ऐसे बैठी रही, खाई, गरज कही बना के दियो, ना गरज कही तो ना बना के दियो। ऐसन तो नाई हो पाई बूढ़ा, तू बैठी रहो, तोहार बिटिया बैठी रहे, कुछ तो करही के पड़ी। हाँ? का रे जुल्फैया भतार काटी, तोका हमारे बिटिया के इतना पटीदारी है? ठीक है, तीनों जनी चलो बैठो, हमार बिटिया देखो, वो 1 घंटा में कुल काम ओरुआ के धई दिया थी। जो दिना भर तीनों जनी मिलके करत थी, 1 घंटा में ओरुआ के धई दी। जाइत है, खदेर घर आई, जाइत बोला लाइत है, आई हुए आज खाना बना के, तब खाओ। हाँ, हाँ, बूढ़ा, जाओ, जाओ, ले आओ, बनवाई लियो आज। अरे वाह ललका, ऐसन जुगाड़ लगाई कि दिल खुश हो गया आज। जुगाड़? ई कौन जुगाड़ जिज्जी? अरे यह दखिनहा, यह जुगाड़ कि जौन दिना भर अपने बिटिया के लेके घूमत रही, अपने संगरी बैठी रहत रही, कुछ नाई करे के परत रहा। अब पता चली जब करिहैं कुल। ये खरती दखिनहा, आज उठे ना तो आन बहारे लागे, नाई गए चाय पानी बनावे कुछ। तो मजा लाई दियो ललका, हम तो समझी नाई पाएन तोहरन का जुगाड़, अब ये समझ पाएन है। अब हमरे सब काम से छुट्टी पाई गवा गे, लावे बूढ़ा अपने बिटिया से करावे। अरे जौन एको काम करे नाई ही कहियो, अब जस करिहैं तस पता ही चली। हाँ? तब्बे तो मजा आई ललका। जौन गई है बड़ा ताव से बोलावे कि हमार बिटिया बना के दी तब्बे हम आज खाब। खइहैं कि तो आज उपासे करिहैं। हाँ? और बनायन तो आई जिज्जी, आज हमरे सब काव खावा जाई। हमरे सब के कौन चिंता है? सड़किया वही परवा जावा जाई सहदवा काटे, वही चौराहा पर यहाँ चाउमीन चाट खाई लिया जाई। वही मिलत है जिज्जी चाउमीन चाट। अरे ललका, वही मिलत काव ना है? चाउमीन चाट, फुल्की, बर्गर, जौने हेरो। तब बताओ, ठीक है जिज्जी, अब हमरे सबके कोनो टेंशन है नाई है। अब हमरे सब चली, अइहाँ माई दिया बनइहैं और खइहैं। अरे जिज्जी, वो गंगू माई की सब जनी कहत रही कि चलो सहदवा काटे, तो हमरो सबके बोलाए चलो, हमरो सब चलब। हाँ, तब ऐसे गंगू में से चला जाई, सबका बोलाए लिया जाई। चलो जिज्जी, चलो जल्दी निकल चलो, माई धिया के आवे से पहले। नहीं, अबे कौनो पचारा फिर शुरू कर दी है, फिर ही बजाए जाए पड़ी। हाँ हो ललका, सही कहत हूँ, चलो चला जाए।